चमकै हमरे हाथे मा कंगनवा, दूरी ऐसे चमकै हमरे हाथे मा कंगनवा, पाँव कइ पयलिया चमकै सारा सेवनवा, पाँव कइ पयलिया चमकै सारा सेवनवा। दूरी ऐसे चमकै हमरे हाथे कइ कंगनवा, दूरी ऐसे चमकै हमरे हाथे कइ कंगनवा, पाँव कइ पयलिया चमकै सारा सेवनवा, पाँव कइ पयलिया चमकै सारा सेवनवा। कमर कर धनिया नागिन जैसे मस्तानी, कमर कर धनिया नागिन जैसे मस्तानी। अइहा मोर बलमुआ खरिहनवै मा बानी, अइहा मोर बलमुआ खरिहनवै मा बानी। हमर सजन खरिहनवै मा बानी, अइहा मोर बलमुआ खरिहनवै मा बानी। वाह रे बड़की जिज्जी। बहिनी आई, आई चना के साग नोचे। हमहू ललकी दखिनाही का करी, बड़ा जोर मन कहत रहा चना के साग खाए के आज। बहिनी, चना के साग बढ़िया नोच के लइके चलत ही, और चलत ही दइ दिया अपनी पतोहिया का, जौन कलुआ हमरे लाए बा बंगाल से, लइके आए बा, वही का दइ दिया बढ़िया बनाए बहिनी। या घोट वोट के बहिनी, हींग ऊंग डाल के नंबर एक के साग बनाए, टमाटर वमाटर डाल के। हाँ, नाही तो। अब कह दिया तनिका भुजिया भात छोड़े, अरवा चौरे के नाही अच्छा लागत। भुजिया भात एक साथे साग बड़ा सुंदर लागत है बहिनी। चलत ही आज बढ़िया बनवाउब तो बढ़िया पेट भर के खाब। हाँ, नाही तो। ए बहिनी, हमें तो का बताई, बड़ा नीक लागत है, जान लिया साग ठंडी में। हमें दइ दिया ना, तो हम पूरी ठंडिया साग भात खाई। हम सब्जी के दाली के नावे न ली कबो। ए बहिनी, जानती है, अगर आप सबका नीक लागत होए साग भात, तो कमेंट में तनिका बतावत जाओ। चना के साग केका केका पसंद है? हमें तो बड़ा पसंद है बहिनी, और वो काहे से ज्यादा खाई थी, माठा डाल के बहुत खाई थी बहिनी। चना के साग भात और माठा रहत, हम यही जान लिया पेट भर के खाई, यही जान लिया, इतना आघात खाई कि खाए की नहीं। या बड़की जिज्जी, अब का कहत है, अब तो चना का साग हाल सीखे के ना मिलता है बड़की जिज्जी। नहीं तो जानती हमरे अम्मा बतावत रही ही। अरे अम्मा कहे कि तोहरे बूढ़ी अम्मा यस बढ़िया साग बनावे कि राम देखा तो इतना नीक लागे कि हम कहत है अंगुरिया में नहीं चाट लिया तो इतना नीक साग बनौती। बहुत नीक लागत। अब तो तोरा मनई बहुबा नहीं करता सगवे। केहू एक कोहा बोले तो रात दिन ओकर रखाए जिज्जी। ऐसा ना हुआ केहू नोचे लइ जाए, हम पउबे न करी। जिज्जी सही कहत ही, अब तो वह खान साग केहू बनाई न पाए। कि न केहू के ढंग सहूर है, उतना नीक साग बनावे के जानती है। जे साग पहिले के मनई बनावत रहे, जे तो नीक लागत रहा। अरे ललकी टेंशन न ले, उ जौन अपने बंगलिनिया पतोहिया आई बा ना, उ कहत रही, "अम्मा, हम सब हर एक मेर के साग पात सब बनावे जानी थी, बड़ा गजब के साग बनाई थी अम्मा, यही जान लिया। एकदम हमार बनावा साग खा लेबू, तू हाथ चटबू सारी जिंदगी, इतना बढ़िया साग बनाई थी हम।" आपन बंगलिनिया पतोहिया कहत रही ऐसे, जानती है ललकी? लायक लइके आई तो ऐसे चना के साग खोटे का, हाँ? उहे कही थी कि जा अम्मा बा खोट लावत आज साग बनाई। तो हम कही तीन जनी रात जल्दी से खोट लिया बा, जल्दी होई जाए। नहीं तो किची किची खोटबे, कहाँ ले खोट पाउब? चार मनई के थरिया में परसे कर, तो किरचा भरे तो कितना अटबे करे उ। तू सब जनी के बला के लइके चना के साग खोटे का, अब लइ चला खोट के धई दी जाए। अब उहे बढ़िया से बनाए, छौंक भूज के तड़का मार के बघार के, अब बढ़िया खावा जाए सब जनी। ले चल के धई दी जाए बस खोट के, जानती है, बहुत सुंदर साग बनावत है कहत रही। अरे बड़की जी, तो बहुत बढ़िया बात है, खूब बढ़िया खावा जाए अपने से भाई चना का साग। सही में बड़की जिज्जी, ढेर दिन से मिला ना आए रहा खाए का। बड़की जिज्जी, एक बात और सुन लिया, बता दी था, जब करियठी भतार काटी अगर साग बना दी तो साग खावे ना चाहे जवन ले होई जाए, जान गऊ कि नहीं? हाथ के बनावा हम खाई ना चाहे खाए भी ना मर जाए, करियठी भतार काटी के। जा दखिनहा बहिनी, मने तू अबहे गुस्सा नी हवस बेचारी से, पतोहिया से पने। बहिनी, अब तोहार पतोह है, जानती है, चाहे नीक हो चाहे बेकार हो, तोहार पतोहिए बाजे, जानती है, चाहे बनावा खाबू तो ना खाबू तो, उ तो खाबे करे बनाए के। अच्छा बड़की जिज्जी, एक बात बताई, ढेर मजाक ना किहो, जान गए कि नहीं? उ ना हमार पतोह रही कलूटी, ना कलूटी मा पतोह बने, ना ओका बनाओ भतार काटी कलूटी का पर पतोह, जानती है बड़की जिज्जी? भतार काटी मेरे कलुआ का से पलझा ले बा, फंसा ले बा, बस हमका ना फंसाए पाए। देखा, तो कोनो न कोनो व्यवस्था करबे हम, घबराए ना, चुपचाप थोड़ा बैठबे, चुपचाप बैठबे। कलूटी के खदियम न दियम घर से, तब तक हमारे काल ना देखा, जान लिया, जानती है जिज्जी। उ जौन हमरे बेटवा कलुआ का आके फंसाए बा, डोरा डारे बा हमरे बेटवा के ऊपर, घबरा ना कलुआ उठाओ। वही लागे कराओ अपने कलुआ के दूसर बियाह, जानती है जीजी? ओका भतार काटी के रहाई ना देवा, अपन पतोह नहीं बना सके, चाहे जौन होइ जाए। आ दखिनहा बहिनी, तू जौन जौन बात करत हो पगली अठवे वाली, का बताई रे तू का? अत्ता बढ़िया पतोह पाए है, वो फ्री में, ना बियाह करे के, ना गवन, ना हर्जा, ना खर्चा, सब काहे छुट्टी पाई गयो। ए ललकी, ठीक ना है ना पतोहिया? का भाई बन के पतोहिया? बड़की जीजी, हम तो कहते हैं नंबर एक के पतोहिया बाय, दखिनाही के, लेकिन दखिनाही नहीं मानत है, अब हम का करी? खर्चा करे के पड़ा ना कोनो बर्चा, नंबर एक के पतोहिया पाई गए, तबो ना है इनके दिमाग सही बाय। तो जो कुछ मिलबा ना भत, कौन खर्चा हुए? अब जी का घंटा हुए खर्चा, कहाँ ना खर्चा हुए? हाँ? नहीं तुम्हार पतोह, पतोह का बस के ही बाटी। बड़ी नीक पतोह मिल गवा काली कलूटी। एक तो बड़ी ने एको ठी डेग मिला बा, ना एको ठी हंडा मिला बा, ना गाड़ी, ना सीगड़, ना अंगूठी। वैसे कुछ मिला ही नहीं रे। वैसे गवा उछी दिखाटा भगा के लेके चला आवा कलुइया। गैस ला फ्रिजिया कूलरवा दे दी एकाठी। ना कूलर, ना फ्रिज, ना टीवी, ना पंखा, कौनो मतलब ना है ना। कौनो मतलब हुए, बड़की बिटिया का चली खरीद के पावे कलूटा। कुछ ना खरीद, अपने बेटा के बियाह दूसर करब जाए। हटा काट से रहाई बाटी भाग के, जहाँ जहाँ हमार का तहाँ रहे। दखिनहा बहिनी, दुलहिनिया, वो तोहार दहेज है। ओसे बड़ा दहेज का लेबू? बियाह कौन बियाह? दुलहिन पाई गई नीक से, बस और का करे के बा? का करे सब बियाह कई के? अरे कौनो दहेज का तो गुस्सा दिया हो। का करबू दहेज, दहेज लेके? हाँ, बड़की जीजी सही कहत है, दखिनहा बहिनी। का इतना गुस्सा आती है? अब चाहे करिया हुआ, चाहे कुरिया हुआ, जो कलवा पसंद के है भाई, ओकरे मन का याद कौन तोहार ओमा तू का राखे के बाद और मार परेशानी है, तू का तो राखे खाए नहीं। कहो दखिनहा बहिनी, जब कलुआ अपने पसंद का लव मैरिज कैले है भाई, अपने पसंद के मन के, तो यहाँ तोहार ना पसंद, पसंद कौन का चले के भाई? तो कलुआ के पसंद ही है, तो कलुआ कैली, कौन दिक्कत यह है? हाँ बड़की जीजी ठीक ना कहत ही। अब कौन इनके कौन में परेशानी बा, जो दू जने पसंद ही पसंद है बा तो। हाँ दखिनहा बहिनी, और का? तोरे बोले से, तोरे बरबाद, तोरे सियार कुछो न होए। तो लड़की लड़का राजी है, तो बियाह कर दिया जाते हैं दखिनहा बहिनी। हे लखा बड़की जीजी, हम कलूटी के अपन पतोह ना बनाउब, जानती है कि नाय? ना बनाए, ना बनाउब, ना का बनावे खाबे कलूटी के। एका जान लिहु बड़की जीजी बस। का बनावे खाब का वो जिंदगी में। एका जान लिहु बड़की जीजी। आ दखिनहा बहिनी गजब यहाँ। दहेज वहेज के लालच ना की जा, जानती है। दुलहिनिया तोहार दहेज हुआ, जाती है बहिनी दखिनहा, परेशान ना हुआ। हाँ। हाँ, हाँ, बड़की जी सही कहती है दखिनाही, गलत ना कहती है। अरे जब काली कलूटी कलुआ को पसंद ही है, तो कौन बड़ी बात है, अपन बियाह कर दिया जा। अब मैरिज कर लिहिस, तो का करबू फिर? अब कुछ हो सकत हो ना, अब आवा बा भगाए के लेके, अब राखा पर पतो, का इधर उधर अब का धुतकारत यहाँ। हाँ बड़की जीजी सही कहत है कि नहीं? हाँ, हाँ, और का सही कहती नहीं है, का गलत है? अब जो दू प्राणी पसंद है, तो का करबू तीसर हवा का करे? अपन बियाह कर दिया घरे भगाए के लावा बा। हाँ तो दे दिया छुट्टी मिले वाले से, परेशान है फालतू का तो सब जनी। ए हे लखा बड़की जीजी, हम काली कलूटी के बनावा ना खाब, तक ओका अपने घरे रहाई देब, ओका भगाइन के दम करब, एका जान लिहु बड़की जीजी। हाँ, हम काली कलूटी का अपने साथे ना रख पाऊ जा। लागत है दखिनहा बहिनी, तोहार दिमाग उमाग गवाए चढ़ी एकदम से। बड़की जीजी, हमार दिमाग एकदम से चढ़ गवा, सही कहत ही। अच्छा हे दखिनहा बहिनी, लड़ाई झगड़ा न करा, चला जा चुपाई मार के घरे। चला सगवा नोच ले जी गवा, चला भाग चलिया। नहीं जी देखे गए, जब मेरे लड़ाई करती है सवाना में आई के। घर दुआर ले चल के धाई दी जा, पता है कह दी जा, पर बनावे काट कूट के। तो ये लगे खावा जे सब जाके। अरे वाह दुलहिन वाह, माने के परे सगवा तो बड़ा बढ़िया बनाए बाटू बहिनी। अरे अम्मा, खाऊ ना भैया का कवर, ऐसे कैसे जान गए सगवा बड़ा बढ़िया बाय? अरे दुलहिन, खाए ना, लेकिन सगवा तो बढ़िया महकत बाय, तो जान जाई गए कितना बढ़िया बना बा, सूंघ के जान गए बहिनी, कितना सुंदर साग बना बा, जानती है? कहता है दुलहिन तो छौंका मारत रहे, ये सब बढ़िया महकत रहा के बकाव बताई, वो सरिया में गोबर काढ़त रहे रे, सरिया वाले महकत रहा, इतना नीक महकत रहा कि हम काव बताई दी। हम कहे, "आज हमार पतोहिया बड़ा सुंदर साग बनावतिया, पेट भर के खा बहिनी।" फुरे हो अम्मा, सही में खूब महकत रहा है। और का दुलहिन महकत रहा तब कहत ही। अरे हे अम्मा, जैसे तू कहत रहे वैसे बनाए। बढ़िया हींग उंग डाल के, टमाटर वमाटर डाल के खूब सुंदर साग बनाए, अपने मन के पूरा मन लगा के बनाए रे अम्मा। हाँ, हाँ दुलहिन, तबही तो तई दूर ले महकत रहा, नहीं कहाँ से महकत सगवा। बहिनी, आज हमरे पतोहिया बनाए बा चना के साग भात। अगर आप सबका खाए के होए ना, तब आवत जाऊ जरूर खाए के होए चना के साग भात, तो जेका जेका पसंद होए। अब बहिनी निकरवावल चलत है अपने पतोहिया से, और सबही जेका जेका खाए के होए ना आवत जा, गरम गरम बढ़िया भुजिया भात साग रपट दिया जा साथे साथे। हाँ। अच्छा तो अम्मा निकारी खाबवा, निकारी खाना खा की जरूर। रह जा दुलहिन, अच्छा अम्मा ठीक बा। ललकी दखिनहवा आवे दे, अम्मा है तो सबके साथे सब खाए। अरे हाँ बहिनी, राम दे कहत ही वही दिहा दिहे, हड़िया में साग बा, मुअर जियरा लाग बा। ललकी, अरे वा ललकी दखिनाही, अरे वा दखिनाही ललकी, वा ललकी दखिनाही, दखिनाही। हाँ बड़की जीजी, हाँ। आवत ही, रुकी रहा। अरे जल्दी चली आ बहिनी उतैली से। का करे लागे तोरे सब मिला? हाथ धोवत है कि नहाए लागे बहिनी? हाँ बहिनी, कब्बे से आशा रखी था कि आवत ना आइने। तो बढ़िया साग बना बा। मन कहता है हमार खाए का, इहे मन कहता खाए ली। हाँ, भूख लाग गया कस के। सगवा देख के बहिनी लालच लागत बा, ये सगवा। ये मन कहता कतरी हाली खाए ली। अम्मा कहत तो हई कि लाओ खबा तहार परस दी, तू खा। तब ले, जब पसंद नहीं है तब खाबे करिहे आपन। जरिए तोरे सब जरी तब परस दिए, बहू सब ही खाइए। तू खाए अम्मा तब तक। नहीं दुलहिन नहीं, सबका आवे दे, सबही साथे मिल के खाबे। अकेला में ना खाबे बहिनी। आवे दे हमरे ललकी दखिनहवा। दुलहिन हे, का खाली मुँहे बैठी है वैसे खाली खाली? तबला का आवत है, तबला किसी गीत गौरे सुनाई दिया। अकेले अकेले घर में गावत हू, केहू को सुनौतू ना, कि जा हमें के सुनाई दे, तू अस गावत हू बरे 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 में। कि जा सुन ली तार गौरे, बड़ी सुंदर रहत बहिनी। अरे बड़की अम्मा, यहू बात का, तो गाना था बगावे करे थे, लिया सुना फिर गाई ता है। हम तो फारवट है ही, बहुत फारवट है, बहु हमार बहिनिया छोटकी। उ रहत त इतना बढ़िया गाना गाई थी, हम का बताई, दुई दुई तान पे तान लगाई के। बड़की अम्मा यही जान ले, हमरे बहिनिया के साथ मिल जा सब चमेलिया के, तो सब सिंगर फेल है। इतना सुंदर गाना गाई थी हमरे सब, यही जान लिया। हाँ? अच्छा बहिनी, अच्छा सही में हो, गावा बहिनी, गाय के सुनावा त कुछ। तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया, लाए सौतनिया सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया। मैं होती काली कलोटी तो लाते सौतनिया, जो मैं होती काली कलोटी तो लाते सौतनिया, मैं होती काली कलोटी तो लाते सौतनिया, मैं तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया। मैं होती काली कलोटी तो लाते सौतनिया, मैं तो पुनवासी की चाँद सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो पुनवासी की चाँद सैया क्यों लाए सौतनिया। चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया। तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया। मैं होती अनपढ़ गंवार तब लाते सौतनिया, जब मैं होती अनपढ़ गंवार तब लाते सौतनिया, मैं तो एमए बीए पास सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो एमए बीए पास सैया क्यों लाए सौतनिया। मैं तो एमए बीए पास सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो एमए बीए पास सैया क्यों लाए सौतनिया, लाए सौतनिया सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया, लाए सौतनिया सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया। हाँ दुलहिन वाह, इतना बढ़िया गाना सुनायो कि जियरा खुश होइ गवा सही में दुलहिन। सही में बड़की अम्मा, सही में तोरे मन का एकदम बढ़िया गौनई गाए। हाँ दुलहिन, सही में बहुत सुंदर गौनई गाए, हरियर होइ गवा मना सुन के तहार गौनैया। जीजी खाना बनी गवा? हाँ बहिनी, ललका बनी गवा। दुलहिनिया कब से कहती है परती अम्मा परती, हम कहे नहीं, उन्हों दुई को आई जा दिया तो परसा। चलो ठीक बा बड़की जीजी, बनी गवा तो लाओ चलो खावा जाए। भैया बहिनी है ना, तू सबका खाए को तुम्हारे पतोहिया के हाथे के साग आवत जाए, खा लिया जाए। बढ़िया बंगाली स्टाइल में बनाए बा, बंगाल के हमार पतोहिया जोन हमरे कलुआ लावा बाटे। हाँ बहिनी है ना, बहुत बढ़िया स्टाइल में खाना बनाए है, बहुत सुंदर साग बा, एकदम खा ले सारी जिंदगी काम के हाँ कोनो साग केहू के हाथे खाए रहे ने। या ए भैया बहिनी हो, हमार पतोहिया अपने मुँह से बखान कइ डारती है, बड़ा सुंदर साग बनाए बा। आवा जाओ भैया बहिनी हो, खाई जाओ हमरे घरे भुजिया चौरे के भात आ साग चना के, बहुत सुंदर साग भात बनाए बा। जौन है बंगाली स्टाइल में, हमार पतोहिया बंगाल गया बहिनी।